अम्मा, हे अम्मा, काहे बड़ी उदास बैठी है अम्मा? ओ देखा अम्मा, तू हियाँ मुँह लटकाए बैठी है एकदम झुरवाए सुखान। वाह देखा बुआ आई गई, फुफ्फा आई गइन, तूहूँ गजब यहाँ अम्मा। कहाँ आई गई रे निमहुर काटा? हम चंपा कलिक सबेरेन फोन किहे रहन, कहत रही अम्मा दऊ बरसत है, अम्मा आए पाउब तब आउब। आज 3 दिन से पानी नाय निमसत है। का जनी मैं बहिनी राही बाटे के फंसी हुई, उनहू कहे रहन झूर झार होई जाए तब आयु, लेकिन यही बरसते पानी में ऊ चली भीड़ लगावे। लेकिन का करबे करी, बिटिवा आए गए त जियरा हमार त गदगद होइन गा। हे भैया हे, जा अपनी माई से कह देना पानी वानी की व्यवस्था करे, जल्दी से पानी वानी निकारे। और जौन है बिस्कुट उस्कुट काट दइहैं, जौन मिठैया लाए रहे तोहार बाबू कलिया, वह मिठैया उठैया जौन है ले आवा। जा भैया जा, जल्दी पानी लाओ तो। अरे तू वहाँ अम्मा का मिठैया की बात करती है, मिठैया फुफ्फा तो लइके आवे हुइहैं। हाँ, उछिन्नी गाड़ू, जौन फुफ्फा लाए रही है उहे देबा, नकिया हमार काटी लेबा। एकदम से इज्जतिया धोए धाए घोर घार के पी लेहे यहाँ। जा अम्मा, तुहूँ जस बात करती है, कहूँ नकियो काट के खावा जात है, तोहर नकिया कहिया हम काट के इज्जत तोहर घोर घार के पी लेहन। जस यहाँ अम्मा जा, अब ऐसे बतलाते रह जाबू, फुफ्फा आई जइहैं अंदरवा। अरे आवे दिया तो का भा, फुफ्फा हमार बेटवे हुए भैया, जैसे हमार बिटिया वैसे हमार बेटवा। हमार दामाद आज 10 साल पे हमार दामाद आवत है, हमार दामाद कहाँ जल्दी आवत है। अरे मोरी बहिनी तू आई गई, अरे मोरी चंपा कली बहिनी, अरे मोरी बहिनी बड़े दिन पे भेटानी हो। अरे मोरी बहिनी कैसे रहो बहिनी तू, कैसे रहो बहिनी, कैसे तोहार बीतती रही बहिनी, बड़े दिन पे बहिनी भेटानी हो। कबो फोनो नाही करती हो कि माई जियतिया कि मरी गई बहिनी, हालो चाला नाही लेती हो बहिनी। अरे मोरी बहिनी। अरे अम्मा का बताई, जनती निहा दमाद तोहार जस बा, बहुत कहे सुने पे तो लइके आवा है। ससुरारी के ताई जल्दी से तैयार ना होते, जनबे करत हूँ ससुरारी से केतना चिढ़ाथे। बहुत कहे सुने पे अम्मा आवा है, कौनो अम्मा आव भगत में कमी न किहू, नाहीं बहुत ताना बाना देइहैं अम्मा। मोरी अम्मा तोरे हाथ जोड़त है, भौजी से कह दिहू, बहुत संभार के बोलिहैं चलिहैं, कौनो ताना बाना न देइहैं मोरी अम्मा। नाय नाय बहिनी, कौनो बहिनी, कौनो इज्जत अथी में कौनो कमी न होई बहिनी, हम पूरी तैयारी किहे हई बहिनी। बैठा बहिनी, चली बहिनी, गवहियो खाल चाल ले ली बहिनी। अरे गोड़ धरतई अम्मा जी, पाँव लागी, पाँव लागी अम्मा। अरे भैया बना रहा बेटवा, बना रहा, दूधो नहा पूतो फला भैया, दिन दिन जुड़ा भैया। चला भैया बैठा भैया, यही सोफा बैठा बेटवा तू। भले आए गया भैया, बड़े दिन बाद तुमका देखेन। आए माय भैया बना रहा, माय भैया, हमारे भैया जिए जागे। देखत हा भैया, बुढ़िया अपने बिटिया के ताई चार बूंद आँस चुआइस, हियस रुआइस, हमका कहती है बना रहा भैया जिया जागा, इहे है ससुरारी की इज्जत, देखत हा। भैया हम बहुत खुश होइ गए, जाई दुल्हनिया के लइके आई, बलाइ के जल्दी पानी वानी लइके आवे। दुल्हन, ए दुल्हन, अरे झिनकन के दुल्हन, अरे बहिनी नंदिया तोहार आइ गे बहिनी, आवा जल्दी बहिनी, गवहियो आइ गे। अरे फुफ्फा पाँव लागी, ई बतावा फुफ्फा, आए के बैठिन गया, मिठैया उठैया नाही देखाती है, कुछ गिफ्ट उफ्ट नाही लाया, कोनो फल वल, ऐसे छूछे चला आया फुफ्फा ससुरारी का? जा फुफ्फा, गजब हा तू। ए सारे, तोहरे इहे बोले के तमीज है, हैं? इहे सीखे हा का तू? इहे पढ़े जात स्कूले में हमका लागत है। ससुरऊ नहीं के लाए है मिठैया, उहे मिठैये बताओ, गदहरन के जीव वही मिठैये में रहा, ससुरऊ नहीं के लाए है वही मोटरसाइकिल डिग्गिया में धरी है। जा पानी वानी लेके आवा, जा, हियाँ का खड़ा है न पान, जा अपनी मम्मी के बुला के लेके आवा जल्दी। काहे फुफ्फा इतनी जल्दी पड़ी है? आजे जवैया अहा का? मम्मिन से मिले तुहें जल्दी पड़ी है? अरे हम खड़ा है, लावा जौन लाए हो मिठैया उठैया लउआ देवा, तबे तोहका पनिया लइके अउबे, नाहीं त कहाँ से मिठैया पनिया लइके अउबे? अरे चुप भवानी काटे, अरे ये निमहुर गाड़े, चुप रहो, तोर फुफ्फा हुए, ऐसा ना बोले के चाही। अरे नात बात हुए, नात बात हुए भवानी काटू। जा उछिन्नी गाड़ू मारे नकिया बोरी रहा, एक तो 10 साल पे गवहिया आए हैं और तू वही में जौन है उनसे उल्टा सीधा सवाल करता है। हैया काटू, भागी जा तू घरे मा का, भागी जा, दाना पानी हम सब लइके अउबे, तू रहे दा कुछ लावे, चल घर जल्दी, चले जा, जल्दी चल, भाग जल्दी। रहे दिया माता जी, कोनो बात ना है ना, गेदहरा हुए, जौन संस्कार पइहें, उहे तो सीखिहें, उहे तो नाते वाते के आगे बोलिहें, यही ताई कहा जात है, महतारी बाप अच्छा संस्कार दिए, इनके गलती ना है ना, इनके संस्कार के गलती है, इनका यह संस्कारे मिला है। अरे नाही भैया गवैया, ऐस कौनो बात ही नाय ना, ऐसा कुछ ना सिखवा पढ़वा जात, लेकिन काव करी भैया, ई एकदम लुच्चा निकल गवा, लफंगा, दिन भर गुल्ली डंडा गोली यह कुल खेलत है, गन्ना चुहत है लफंगवन के साथे, और जौन है पढ़त लिखत तक को नहीं, काव करी भैया, यही से बड़ी हैरानी है। अरे चंपा कली, तू तो मारे के सामान लाई है, मारे के गिफ्ट लाई है अपने भतीजवा के ताई। हम तो जनता ही ना रहन, बहुत खर्च बर्च किहू भाई, तू तो भतीजवा के भाई पे। हमें तो इतना विश्वास ही नहीं रहा गवैया, इतना खर्च बर्च कर रही हैं। अरे तो हमहू कहेन सास महारानी कि एकदम ससुरारी जात है 10 साल में, तो केहू काव जाने कि ससुरारी आवा रहन। ये ऐसे थोड़ो आ कुछ इज्जतियो देखी जात है कि बस ऐसे जौन है कान उठाए चला आवे और कुछ लइके ना आवे, झूरे झारे आवे। ई तो हइये है गवहिया भाई, तू दिल के बहुत बड़ा मनई है, बहुत दिलदार है। दीदी जी, आप पानी वानी पी लीजिए तो फिर अपने भतीजे को काजल लगा दीजिए। हाँ हाँ भाभी, काहे ना लगाउब, हमार भतीजवा देखा कैसे टुकुर टुकुर ताकत है, कितना सुंदर है हमार भतीजवा, एकदम हमरे भैये के परा बाई। आ कितना गोर गोर है, जैसे दूध चमकता है। कौन क्रीम पाउडर एकरे लगावत हो भाभी? अरे दीदी जी, कुछ नहीं, बस वही बेबी जॉनसन लगाती हूँ या तो हिमालय का लगाती हूँ, और क्या लगाऊँ, यही लगाती हूँ। बाकी घर के अंदर रहता है, मम्मी जी सरसों का तेल मालिश कर देती हैं बस। अब बस वही है, आपके भाई पे गया है तो रंग इसका गोरा हो गया है। हाँ भाभी, ई बात तो एकदम सही कहियो। लावा कजरवा वजरवा लगाए दी, नहीं तो जौन है हमार भतीजवा ऐसे सून सून आँख लेहे बैठा रहे बेचारा। हाँ दीदी जी, लीजिए, लगा दीजिए। अरे फुफ्फा, नमकिनिया लेहे बैठे रहबा कि चबाबो करबा? ना चबा तो हमका दे दे नमकिनिया। अरे सारे, लई जा सारे, तो नमकिनिया चबाए ले है, पूर दलिद्र है, महा दलिद्र है सार, माने परे हो। देखा ता भैया, सार कहता है ना चबा तो दे दिया। ई तो एक सहूर है, का करे भाई, ऐसे ऐसे जकरे घरे दो चार गदारा होई जाए दलिद्र, तो ओकरे घरे तो नाते वाते के निपटारे होई जाए। कहो भैया, तोरो सबके हियाँ है ऐसे केहू? बतावत जाए कमेंटवा में। भवानी चिचुअरू, तुमका कब से कहत ही, तू हियाँ से डोली जा, डोली जा हियाँ से, मारत हा तू नाक काट के धई दियत हा। बतावा, गवहिया से नमकीन मांगत हा, भाग, भाग हियाँ से, भाग भैया काटे, भाग भगवती गाड़े। अरे अम्मा, काव डांटत हा, हम चला जात हई, ना देबू ना दे, जब फुफ्फा चला जइहें, कटोरियो में छोड़े रहिहें, तब तो चबाए के मिले। भगवती काटू, तब तो चबाए लइहें पछवा के, मरी कटऊ नहीं के। चबा, चबा भैया, तू आराम से, अब तू अपन चाय पानी करा, अपन भैया मीठा उठा लाई बाय भैया, अपन पानी वानी पिया, ओका हम भगाए देहेन, अब हियाँ देखाए न पड़े। हाँ, हाँ माता जी, हम पियत खात हई, तू अपन बिटिया से मिला भेंटा, काजर वाजर लगवाए दिया हाली से जानू, और काहे से हम रोकब वोकब ना, हम लइके जाबे साथे, और जौन है वहू जनती नहीं है, घरहू केहू बाय वाय ना है, नहीं भरोसे घर है। हाँ भैया, वो तो हम जनते हैं, भला लेहन आया, उहे बहुत आए भैया। चला बहिनी जानू, चंपा कली बहिनी, चला हाली हाली कजरवा लगाए दिया बहिनी। हाँ अम्मा, लगाए दी, का करी, बूढ़ हो जौन है, जनती नहीं है, बुढ़ाई गए हैं, हमरन भरोसे आए सब। लगा उगाए दी कजरा उठो, हम अपन लाई है अम्मा जानू। लगा उगाए दी जौन है, टाइम से निकल जाई, नहीं तो फिर गदा बेरिया हो जाए। जनती नहीं है, मौसम कितना खराब है, दऊ बरसत है शायद। देखती हा हो दखिना ललका, हमरे दखिना है निकरत है। देखती हा ललका जीजी, जौन है बड़की जीजी काजर लगावे है, कौ आखर भलाई ना है कि ललका दखिना है कुछ मर मीठा खवावे के पड़ी। ई हाल है, चला टोका जाए तो। हे जिज्जी, हे बड़की जिज्जी, कैसा अकेले अकेले कजरवा लगवाए लेती है जिज्जी? आ चंपा कली बहिनी आई है, बतावा, पतोहिया के बैठाए के गवहियो आवा है, सबका लइके जिज्जी तू अकेले कजरवा लगवाए लेती है। आ ललका दखिना के नाही बलायु, सबका हम तो बलायु, सठौरा अठौरा बनावे के रहा, जे करावे के रहा जिज्जी। हे बहिनी, एस कौनो बात ही नाय न हो, दैवा बरसत रहा, यही के नाते नाय बलाए पाएन जाने। अब फोनवा मिलावत हन, तहा सके फोनवा लाग नाय, हमका लागत बहिनी नेटवर्कवा यही दैवा बरसत, नेटवर्कवा पकड़त नाय रहा बहिनी, लाइनिया बिजी बतावत रही। हाँ जिज्जी, वका तो हम जनते ही बहाना मारे में तू तेज हऊ। चला, हम भल बहन दोनों जनी चली हैं, नहीं तो कहा जौन है चंपा कली बहिनी के दिया खिले हन, आज 5 साल बाद भेंट मुलाकात ही होई गए, जानियो। अच्छा तो बहिनी ठीक है, जब आई है ना कजरवा लगावे, वह जाती नहीं है बहिनी, लगाए ना आए हैं। तंची बहिनी काठी गौने उन्हें गाय देते हो, ऐसे झूठ झाड़ नाय निक लागत। हाँ जिज्जी गाओ, काहे ना गाओ, गाओ बजाओ तो है मेरे सब। हाँ हाँ चाची जी गाइए, आप लोग बहुत सुंदर गाना गाती हैं। अरे दुलहिन बखाने में तो तू तेजे हो, लेकिन चला गाय देत ही बहिनी। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। ये आजी का दुलारा, ये बाबा का दुलारा, ये बाबा का दुलारा, ये दादी का दुलारा, है दोनों के आशीषों से, न जाने कब बड़ा होगा। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। ये पापा का दुलारा, ये मम्मी का दुलारा, है दोनों के आशीषों से, न जाने कब बड़ा होगा। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। ये बुआ का दुलारा, ये फुफ्फा का दुलारा, है दोनों की आशीषों से, न जाने कब बड़ा होगा। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। ये चाची का दुलारा, ये चाचा का दुलारा, है दोनों के आशीषों से, न जाने कब बड़ा होगा। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। ये ताऊ का दुलारा, ये ताई का दुलारा, ये ताऊ का दुलारा, ये ताई का दुलारा, है दोनों की आशीषों से, न जाने कब बड़ा होगा। है बड़ा मुन्ना मेरा नन्हा, न जाने कब बड़ा होगा। अरे भाई, तोरे सबके गौनई बजनई जो खतम भय हुए ना भाई, तो जल्दी से कजरा जरा लगाए के भाई, हमार बिदा बिदावन करा जानू। ए सासू महारानी, वहरिया न ताका, एहरिया ताका, अपने गवहिया से बतलावा। कहत ही गौनई बजनई जो खतम होइ गए हुए, तो भाई जौन है the end करा और हमरे सबके बिदा बिदावन करा भाई। नहीं बारिश के समय चलती है, जाड़े के दिन और राती के जौन है जानती है ठंडी महीना, और फिर जौन है गाड़ी चलाउब बहुत कमाल होइ जात है। हाँ, हाँ, गवैया घबरा ना, बस सब होइगा, सब होइगा, गौनई बजनई होइगा, आ काजर आजर लाग गा है। अब जौन है, बस अब तोहन सबके तैयारी करबे। आई जा जीजी, गवैया 10 साल पे आवा है, यतना इनके चुहिलो धिरानी है, ऐसी इनके भगास लाग गया है, यऊ गजब है माने के परे। आई तो चंपा कली बच्ची के छोड़ दिए, पुआ चला जाए। अरे ललका जिज्जी, तुहूँ जस कहत हया। गवैया कहियो जौन है चंपा कली बच्ची बिना रहा है कि आजे रह लेंगे। उनका एक रात ना कटत, एक रात, एक घंटा बिना वे मेहरारू बिना पगलाई जात है। अरे चाची जी, आप लोग भी ना क्या मजाक करती हैं। अरे अब ससुरारी आवा है सरहज महारानी तो जनती नहीं है, ये सब छोड़िहैं थोड़ो हमका, ये सब ना छोड़िहैं। ससुरारी है ससुरारी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा। और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। और प्लीज़ दोस्तों, हमारा भी सपोर्ट कीजिए और हमें भी आगे बढ़ाइए, अपना प्यार और दुलार भरपूर दीजिए। आप समझ सकते हैं, वीडियो बनाने में बहुत ज़्यादा मेहनत लगती है। प्लीज़, प्लीज़ दोस्तों, आपसे हाथ जोड़ के निवेदन है कि आप लोग भी हमारा भी पूर्ण रूप से सहयोग करें और हमें आगे ले जाएं। वैसे भी आप लोग जनता जनार्दन हैं, आप लोग हमारा सहयोग दे रहे हैं, ऐसा नहीं है कि नहीं दे रहे हैं, आप लोगों का प्यार दुलार मिल रहा है, लेकिन आप लोग इसी तरीके से अपना प्यार दुलार बराबर अच्छी तरीके से बनाए रखिए और हमारे वीडियो को ज़्यादा से ज़्यादा आप शेयर करिए, यही आपसे निवेदन है। और कोई भी अगर वीडियो में गलती हो जाती है तो उसके लिए प्लीज़ आप लोग क्षमा कर दीजिएगा। तो चलिए मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। और आप लोग ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए।